अरे दादा हो, हे देखो, एतना आम फरा है, ये मोरी मइया रे, एतना बड़ा बड़ा ई तो फरा है ददई। भाई, हमरे सबके जवन झीन झीन टिकुआरा लाग है। अरे, ई तो अचार खटाई लायक होइ गा है। अरे ददई रे, हमरे तो मुँह में देखते पानी आवत है, केतना जल्दी तूर के खाई लेई। अरे खाए तो लिया, लेकिन दतवा गुआठ होइ जात है और रोटिया तो खाई ना पाई। गलका बनावा जाई और अचार बनावा जाई, और जेकर पेड़वा हुए तूर लियाई आपन की तो। अकेलो हैं, ठिकाबो नाहीं करी। ला फोन करी, चाहे ललकी लगे, चाहे दखनहिया के लगे, कौनो अउती तो ठिकात। हलियो, हलियो, जर जात है, नेटवर्कवा नाई पकड़त है। लाओ ललका लगे करी तो, दखिनहा का जनी कहाँ धरे रहत है। हलियो, हलियो, ललका, अरे ललका कहाँ बाटी, ओन्हा फोनवा दियो। अरे हाँ जीजी, बोलो का है? अरे बहिनी, का करत हो? चली आओ तू तनी पेड़वा के तरा। अरे पेड़वा के तरा का मने चली आई? अरे आओ तब बताई तो, तोहरे सब बिल्कुल से एकदम जांच पड़ताल करे लागत हो। जल्दी से आओ फट से। अरे जीजी, चूल्हा भात धरे हन, उतार देई तब आई, नहीं भतवा जर जाई। जल्दी से उतार के आओ, नहीं कहि दे तोहरे केउ देख ले भतवा, बहुत अर्जेंट काम है। अच्छा ठीक है जिज्जी, आइत है। यह लियो बलाई लिहन अब ललकियो का, अब आपन अब तूर लिया जाई, दोनों मिली लइका चला जाई। राम अधे तब से राह ताकी था, का जनी कहाँ रहि गए। जब कहूँ आई गए भगेलू बाबा तो ई जान ले पकड़ ली है तो इज्जत का इज्जत जाबे करी, अमाओ ना को मिली। बड़की जिज्जी कहाँ हयू? अरे अउतिउ नाई तो पेड़वा तरा, ई में चिल्लात ही जान पड़ता ये राम हो, हैरान बाटन। अरे बड़की जिज्जी का भई, मुँहा काहे लटकाए हो ददैया? आ जा बहिनी, कब से राह ताकी था, अबे आवे, अबे आवे। तोहरे सबका जुनिया नाई हुआ, तू परा ताको एक दाई। ए जिज्जी, का ऊपर आवा दादा, कुछ बैठा तो नाई है। अरे ताकबू तो एक दाई। आई रे बापई हो, ई तो जवन जवन बड़ा बड़ा आम फरा है मालदा हवा। रे मोरी मैया हो, या जिज्जी अपने सबके तो वही टिकुआरा लाग है हो। ई तो इतना बड़ा बड़ा होई गा है, अचार खटाई लायक, गलका लायक, और झर्रा लायक। ये वही के ताई बलायन है, तुहा देखे के ताई थोड़ी बलायन है। या जिज्जी तब का करा जाए? अरे का करा जा, का तूरा जा और का करा जा? या जिज्जी भगेलू बाबा जो जान पइहैं ना, तो वह नथिया बहाए बहाए मरिहैं का जान लिहो। जा बूढ़ पुरनिया मनई जब तक टहका टहका तइहा, तब तक लइका 9 2 11 हो जा जाए, कि यहीं अमाउ तरा रहवा जाए। या जिज्जी तू कैसा देख ले तू ददई, कहाँ के करे का बुआ बैठावा है? अरे यार, अपने माई का टिकुआरा बीने हो, तब देखा नहीं तो जवन बड़ा बड़ा, वही टाइम में झिनकू बापा कहे जा ले आओ दलिया में नावे के नीक लागत है। तो हम खेर बहिनी ऐसा एक बयार चला तो देखत ही पछिया झारे बा, तो हम केन टिकोरवा गिरा हो जाए बीन लाई। अब आए के देखी तो बहिनी अत्ता दियत्ता ते आम, अब टिकुआरा का आगे आम, अब जानता हो अत्ता त्यत्ता आमे का आगे वो टिकुआरा कहाँ आँखी लागे। अरे चार ठो जो तूर लियो ना तो चाहे जमहन डाल दियो, अरे दाली में डाल दियो तो का कही तो मुँह में ना पड़ी। हे जिज्जी, हमरे अचारवा नाई है। अरे तूर ले ही मइका अचार बनाई लियो खटाई। अब झर्रा में झर्रा अपने मइका बनाई। अरे तब तूरा बहिनी खड़ी काहे हो? हई लियो चार ठो, पाँच ठो तूर लियावा गए, यही मइका दो दो ठो अपन दाली में नाई दिया जाए। अब आज तो दिया रहेगा बहिनी बोले बतुआए में। अब यहाँ सब केरे आए बोले बतुआए काम ना रहा, अचार खटाई भर का तूरे खा। अरे ललका, ई मुँहा का बाय हो भला बहिन नहीं के? अरे बहिनी, दुइ ठो काम है दलिया में नावे के। मोर टिकोरवा नीन नीन रहा, उ जनाई परत। आई बड़ुआ का मन आई जनाई परत, बंद कर तू मुँहा। अरे जिज्जी, पिछवा ताको दादा, पिछवा ताको। अच्छा, तू बाटू तका, पिछवा ताकी। आ चलो, ढाव मुड़े पर लइका चलो। अब किया है ददइया माँ पेड़वा के तरा हमरे आए? आज हमरे चश्मा में ई सफाई नाई तनी कम बिल गाता है। ई कवन हो रिया पेड़वा के तरा? का करत ही तोहरे पेड़वा के तरा? आए आम तूरत ही, रुक जाओ। यही लठिया ले ले, अब ना अंदाजुआ बहाए बहाए मारे। आज तूर दी तोहरे सबके हाथ गोड़। बहुत गदा हरे जू कचुआई दियो तोहरे सब। रखौते बीती था, का करी, फरियात नाई हमरे ढंग से। अब लियो दादा, ई कहा बुढ़वा के देखात नाई हो बड़की जिज्जी? अरे कहा चीन्हत नाई है? अरे ऊ तो ठीक है जी ललका, और दादा कहूँ सोटवा उठाइस तो? अरे उठाइस नाहीं जिज्जी, अरे बिल्कुल साधे है सोटवा। अब भागव अब जियरा बचाई के, और नाहीं अब्बा जहाँ ला तहाँ चिल्लाऊ तहाँ वैसा जान जइहैं। अरे ललकी हे, हमहू के लिए चल रे। अरे दादा, हम तो दौड़ी नाहीं पाइत है। राम ध्यान धोती एकदम कसा पहिन लिए हैं कि चली नाहीं पाइत है, बझार बझार जात बा एकदम से। ये नहाई जल्दी से लपेट के भागन, और दादा का जानत रहन कि ई में विपत पर जाई। अरे ये ललकी रुक रे, सोटवा तो हमरे लाग गई अखिया में ददई, अखिया लागत अब फूटी गई है मोरी मैया हो। आ जाओ ढोलिया से दीदी का कही, नाहीं चल पउती, नाहीं फुदुर फुदुर भाग गई, वहाँ ढोलिया गिर पड़ी हैं। पाई गई एक सोटा, रुक जाओ गदहरे, रुक जाओ, और ले लियो, रुक जाओ। ललकी बचाओ ये बचाओ। अरे हे बाबा, ई का करत हो दादा? ई बड़की जिज्जी मारे डारत हो? आय, ई बड़की जिज्जी मने अमवा चोरावत रही तोहरे आय? ई बड़की दुलहिनिया हो ददई, ई हमरे अमवा तरह का रही, चोरावे आ रही तो पाई हैया। अरे मोरे रमवा हो, फोर दिया अखिया दादा, फोर दिया। हम तूरत रहे कि लड़किया रहिन हुआ दौरी आन देखा, कई डंडा भाई का मारत रहिन। और कुल भारी नगवा हमारी पनिया मोरी मैया हो, फोर डारे अखिया हमार। तुम भगवती माई लई जाए दादरू पूत। अरे आज हमरे कनवा में किया हल गया, हमरे कनवा में कम सुनात है, तनी जोरे बोलाओ। ये कनवा में तोहरे किया पड़ गया है। अरे बिल्कुल बहिर होई गए होते दहिर पूत, मारे अखिया लाई बीते तो कहा तो तनी जोरे बोलो। अरे बाबा लठिया हटाओ दादा, हटाओ दादा, मारे अखिया लाई बीते बड़की जिज्जी का है। ये काव कहत जात हो, बिल्कुल से कुछ सुनात नाई है हमरे। अरे दादा, आज बुढ़ा अन्हरानो है और बहिरानो है, दोनों है। और आज दिन हमरे सबका ठीक नाई था बड़की जिज्जी, लई बीतिस तू है। अरे बाबा, कही तो लठिया हटावा है, और का कही था? ये बच्चा तोहरे लाग गा है। अब लिया, रामायण खतम होई गा, जानी नहीं पाए राम राक्षस रहे कि रावण राक्षस रहे। अरे दादा, अरे दादा, हम जानी कि जौन अमवा तूरत रहिन, उहे हम बहाए के मारेन है। आज हमरे तनी कम देखात है, बच्चा चश्मा पोछन नाई, वैसा पहिन लिहन, नतिया लाई दे दीस है। और वैसा पहिरे चला आयन, हम बच गए रैया भर गिरे तुरत, आपन लठिया रावे सहारे चला आयन। और वही अंदाज का मारेन है, अब आई गुआ गवा तो हम का करी? ये बुढ़ाऊ जान किया तान किया दादाई, मारे अखिया लाई बीते। हे बहिनी, चलो हम टकाई लेके, अब आम मिली आई, भाड़ में जाए। हे ललका, ले चलो बहिनी, ले चलो डॉक्टर के लेके दादा, अखिया अखिया जाए बता फूटा जात बा, ये रामा हो। हे बड़की जीजी, टेंशन ना लियो। तो हमरे भैया वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। चैनल का नाम है मंजिता कार्टून चैनल। ज्यादा से ज्यादा हमरे वीडियो का शेयर कर दिया करो। और वीडियो यहीं तक रहा, मिला जी अगले वीडियो में, तब तक के लिए आप सबसे धन्यवाद।